जय राम प्रधान जी। जय राम, और बढ़िया है? और सब बढ़िया, अपने बताओ। हमरो ठीक है, अपने तू बताओ। हम तो अइबे रहेन तोहरे घर ही। घरा का करे, हम सोचेन कि हम ही चला जाई। ना, यह सोच रहेन कि अब आई तोहरे लगा, लेकिन तू ही चला आयो। नाही, थोड़ा हम बहुत जल्दीबाजी रहा ना, तो हम कहेन कि जाई पहले कोटेदारे से मिली। हमसे? हाँ। अच्छा। अब जैसे जानत हो भाई, नवा नवा जीत गए हैं। हाँ, हाँ, वो तो जान पाए हैं, नवा नवा प्रधानी जीते हो। तो मना मा समझत होबो कि काहे हम आए। अरे, वो तो जरूरे समझित है। देखो, हम भैया ज्यादा ना बात बढ़ाई, सीधी बात। का? जैसे कोटा पाए हो, हाँ। पहले प्रधान का तू जौन दियर रहे हो, ओका तू जानो, वही जाने। हाँ। लेकिन अब की अगर कोटा चाहत हो कि तोहरे नियर रहे, तो भाई हमें 50,000 रुपया महीना पहुँचाए दिया करो। अब ओका तू चाहे चोरी, बेईमानी, डाका डाल के लाओ, लेकिन हमें 50,000 चाही। 50,000 चाही तुम्हें? तब? एकरे पहले जौन प्रधनिया चलावत रहा, ओका 15,000 देत रहन महीनवा का हम। अब उसे हम पूछे जाबे यार, वैसे वो दुश्मन बना बैठा है। 15,000 देत रहन ओका, अगर 15,000 15 प हमार ना चल पाई तो हम दूसरे के दबाई दी थे भैया। तब केतना लेबू? अब देखो, बहुत ज्यादा अगर हम कम कइ दें तो 30,000 रुपया पइहाँ, अगर माने को तो मान जाओ, नहीं तो हम चली जाए दूसरे के दबाई दी, बहुत टाइम होता है। नहीं, नहीं, बैठो, काहे इतना जल्दी आए न हो? तो तू ऐसे कहता है 15,000, मने 15,000 पे के करत है यार? चलो ना, हमारो ले ना, तोहरे ना 15,000 ना कुछ, 20,000 देबे, ठीक है? 20,000 बहुत कम बतावत हो, उतरे में तो। अरे तो संभाल लियो कोनो मेर के। अरे सोचा ना कि सलिया बीतत बीतत फार्चूनरवा खरीद ली। अरे तो होइ जाई, वो होइ जाई। हाँ। चलो ठीक है, हाँ? हाँ। लेकिन भाई टाइम से टाइम, 30 से 31 ना हो पावे, हमरे घरे पैसा पहुँच जाए। ठीक है, पहुँच जाई। हाँ, ठीक है, ठीक। जाई। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। और? तुम्हारी बदतमीजी कौन हुए रे? कैसे तुम्हारी जुर्रत है हमरे सामने बैठे? यही मेर करबो, तू जीत गए हो तब। तो मने कौनो प्रधान के सामने क्यों आए के बैठत है इसे खटिया पे है बराबरी से? अबे दोसर का रहा, ओकरे साथे जा रहन, बैठे रहन। वो दूसरा तीसरा हम ना जानी थे, का करे हो काम बताओ, हमें बहुत काम है ना, हम चली निकरी। राशन कार्डो का भा जौन दई के गए रहा कागजा? कवन राशन कार्डवा? अब यह उल्टवासी बतुआत हो, 15 दिन पहले दे के गए रहा कि ना? कहाँ धइ गयो रहा? वहाँ वही तखवा में यहाँ। अच्छा, जौन तखवा में धरा रहा? हाँ। हाँ, वो तो हुआँ बलरामपुर विकास भवन में भेज दिया ना। अब वो सिर्फ जौन है सेक्रेटरी साइन मार दिए, हियाँ आ जाए ब्लॉक पर। हाँ। बस वो तुरंते मिले लागी ना, 5 यूनिट रहा ना। हाँ, हाँ। अच्छा, हाँ, तो वो तो हो ही गवा, कब्बे ना है। तो कई दिन बाद आई? बस 2-4 दिन रुको। रुका रहो, अच्छा हम देख आई। का देखे जात हो? कब्जा। अरे कब्जा पहुँच गए हो। कब दई गए रहा हो कब्जा? ये का हुए हो? अच्छा, ये तो सुबेरवा एक जने धई गए है ना? अब सुबेरवा पर यहाँ वो हम दे के गए रहा। का नमो है? देखो, वहाँ का नमो है, भूल गए हो? अरे यार, अच्छा, वो वहीं बता, फोटो कॉपी अगर हम हुआँ पहुँचवाए नहीं, यहीं धरा रहा। जैसे धइ के गए ना, वैसे धरा है। फोटो कॉपी कैसे उकरवाई दी होती? अरे भाई, हम फोटो कॉपी, हम कहन की ओरिजिनल चीज होई, घरे धरा रहा है, फोटो कॉपी हुआँ पहुँचाई दी। यहाँ तू करबो, जीत गए हो तब। वो सब बात ना है, वो बन जाए। हेलो, लिया जाओ का घरे, ले जाओ। अगर तुम्हें बनवावे के होए, तो सीधी सी बात बताई, 2000 रुपया दे दियो और कहूँ जाए आवे ना परी, बन जाई। यह करबो अब? तब का करी? अबे भर क्यों पैसा लेके बनावा है राशन कार्ड? हम भाई पैसा लेके बनाए, कैसे जब हम लड़ा रहन तो सबका 2-2 हजार रुपया और साड़ी पायल बांटे रहन, तो वो पैसा कहाँ से आए? हम्मे ना आए दियो रहा, बताओ ना, एको रुपया हम्मे दियो है? खाली 2 दिन दारू पिया रहा बस। तो वो कम है? जाओ, जाओ भैया, पैसा की व्यवस्था कर लियो, तब आयो, जाओ। चूतिया सारे पता नहीं कहाँ चला आवत है। अरे प्रधान, खड़ंजा बनवावे रहा। कह रहा बनवाए देबे खड़ंजवा, बारिश वारिश में बड़ा दिक्कत होत है। तो रुको, 6 साल बनवाए देबे। 6 साल? तुमका काहे जितावा गा है कि खड़ंजवा जल्दी बन जाई? तो बन जाई ना, आपन होइगा, तुमका जितावा गा है। सुनो, हम बताई थे, वही में काम करो, बन जाई। हाँ। जाओ, गांव भरे में जनाई दियो और सबसे चंदा ले लियो, 50,000 इकट्ठा कर लियो और बनवाए दी थे। अरे, तुमका आपन होई के जितावा गया तो तू पैसा मांगत हो? तो भाई, बिना पैसा के कैसे काम हो पाए? अब जनते रहो, प्रधनिया लड़ा रहे, वही खर्च बर्च हो गवा, तो पैसवा लेब ना तो कैसे बनी? जा यार प्रधान, तू का यार हमरे इतना बढ़िया जितावा गरा कि आपन होई के तू खड़ंजा बनवाए देबो, ई बनवाए देबो। जा, हमें नाई बनवाए के खड़ंजा उड़ंजा, जाओ। काहे सब गुस्सा के भाग जाते हो? केउ कहे हमार खड़ंजा लगवाए दियो, केउ कहे राशन कार्ड करवाए दियो। केकर केकर हम काम करवाए जाई भाई? हम आपन बनाई, आपन घर द्वार देखी कि दूसरे के हुआं जाई देखे? जय राम भैया। और बिगाड़ू भैया, कहाँ रहे हो तू? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है। यह चला आएन तोहरे लगा। हाँ। कि जौन है पटीदरवा वाला तो भाई कॉलोनिया बने लाग हो। बने ला? तब आज 3-4 रोज से काम चालू है भाई। ई कैसे हो? हम तो नाहीं जानी थे कि ओकर बनत है। मने सारा करुआ का आत्मा तोहरे है भाई, तू ही देवाए हो, तू नाहीं जानत हो कि बनत है कि नाहीं बनत है। तो बनत होई भाई, कोनो मेर पास करवाए लिहिस होई। पास करवाए लिहिस होई? तब? अब हम का करी? तो तहार तो कागजा लाग है हुआँ ना। कागजा लाग है? हाँ, तहार आई जाई, तू टेंशन ना ले। बताओ, सथवे दोनों जन के कागज लाग, हाँ। और हुनके आइगा, हमार कैसे नहीं आवा भाई? अब देखो, एक बात कही तो गुस्सा आयो ना। कौन बात कहबो? भाई, तू आयो कई चक्कर, तुहसे हम हिंट दिहन कि भाई, ओमा पैसा कौड़ी लागत है, लेकिन तू पैसा के नाव नाहीं लिहो, और 20,000 हमरे महारे पा आइके दइ गवा, तो ओकर पास होई गवा। अब बात समझ में आवा हमरे। पैसा खातिर खाली काम नाहीं होत है। हाँ, तो भैया, पैसा हर जगह लागत है, तो यहूँ लागी। जब प्रधनिया लड़ा रहे हो, खटिया बिछाए के सार घर मा सोवत रहा, और तुहे खातिर हम बीछी कूछी सांप गोजर नाहीं देखेन, पेले रहन गन्ना उखड़ी में, तब मने पैसा दी, तब कॉलोनी देबो तू हमें? तो भैया, दौरा रहे हो तो दारू, शराब, वो मुर्गा, ई सब नाहीं खात रहे हो? ई खात रहन? तब वैसे फ्री में तो जात नाहीं रहे हो। इतना बड़ा हरामी तू निकरे वाए। हरामी हरामी नाहीं, ऐसा सब करत है भाई। हम कॉलोनी वालोनी भी ना बाझब, हमें आपन अबहीं देखे के भाई। अबहीं देखो भाई, ई सब पुट्टी उट्टी पेंट वेंट करवावे के देख लियो। यस नाहीं जाने रहा बिलान दास, नाहीं हम तोहरे किनारे ना खड़ा होइत भाई। जाओ, पैसो व्यवस्था कर लो, जैसे वही 20 दी ना, तो तू 15 ही देबो, तब वो करवाए दे, जाओ। जानत हो गरीब मनई है गड़ुआ, कहाँ से 15,000 के व्यवस्था करे भाई? कहूँ से लेके आओ यार, ओका का जाओ। खेत बेच डारी? बेच दो, तई काम रहा, लिखाई ली। हाथ जोरी भैया, हाथ जोरी, तोहरे प्रधान देव रोजी ना करें। अब देखो भाई, अब जीवन में हमरे घरे ना आयो भैया वोट सोट खत्ती। हाँ। अब हम जाइत है, छपरे में रह लेबो हमें ठीक है, 2 बीघा है तू हो बेचावे में लाग हो भाई। टेंशन ना लियो, जाओ तहार बनवाए दियब। और काल से कोटा बटत है, बना है राशन कार्ड तहार तो बना है, जाए के राशन ले लिहो और सबका जाओ जनाई दियो कि कोटवा पर जाके राशन वाला ले ले। गुस्सा ना, बनवाए देब, जाओ। लाड़े जाए वोटा वोटा, तू आपन सोझवाओ और बिगाड़ू हम ना बाजू। अच्छा। हाँ, भर पान तू से हम। जीवन में मोहरा तोहरे ना आई पेशाब करे अब। जा यार, तब बताई। हाँ। जाओ ना आयो बस। और कहूँ आए गयो भूल चूक के घरे, तब एक बात जान लो, ठीक नाहीं ठहरी। जाओ, हम जानित हूँ। हाँ। 1001 ठो खंभा बिकाए जाबो फिर, जाओ। खरीदे अब के तू खंभा। एक से एक जने आए जाते सारी। अरे काका, चलो, चलो, रसना ले आओ जाए। रसनवा? हाँ। तब चल, हम आई थे घरा से। चलो, ठीक है तब। हाँ, चल, जाए। आई थे हम। लाओ रसनवा, हमहू दियो। तू लेबो? ओत्ते करो, पाछे खसको। ठीक है, आपकी तो बहुत कम दियो। चला जा सार, 10 किलो है गोहुआ, भागे से भाग, ले जा। यार, 10 किलो दिया ना, और नहीं है। भाग रे सारे, भाग। का रे? मने एक झापड़ मारा सर, प्रधान के मनई होई। प्रधान के हो तो तुम मुंह में मुतबो? आगे लिया, हम पीछे हो आगे सर। कैसे लेबो? आगे ले लियो उनके। कितना बड़ा कचाहिन है सारी हो। कितना? अब है हमरे आगे खड़ा होते, भाग पीछे जा, भाग, भाग। हरामी साले, ले लियो, तू ही ले लियो। लाओ। का नाम है? चिनकन। चिनकन? हाँ। हाय, वका देखो ना। रुक, पहले देखे दे। एम्मा तो नमो ना है चिनकन के रे। अबे प्रधान कहीं ना जा, ले ले। भाग सारे, भाग, भाग, भाग। भाग। नाम लगाओ सारा गवाए धाँ धाँ है, राशन खाती। नाम वाम है ना है, राशन ले, भाग, हरामी साले। भाग। राशन ले। कोटेदार बोरवा तो भुलाए गन घरे भाई। तो हम का करी, बोरवा भुलाए तो गयो? बोरवा एक ठो दे दियो। हमरे बोरा वोरा ना है, भाग वैसे। बोरा लेके आओ घर से, जाओ। ना ही एक बोरा दियो भाई। बोरा ना है हमरे। हे भैया, दे दो, घर पहुंचाई दियो, बेलाई दे दियो तुम्हें। अपना खातिर लेके आने, तुम्हें खातिर। अरे दे दो भाई। नहीं, नहीं, जाओ, जाओ, लेके आओ, चलो तुम। हटो, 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 सामने से हटो। तो लो हमारा अंगौछो में ले जा, पीछे हो भाई, कचाही ना करो तुम्हारे। अंगौछो में ले जा, हम तो लो। ई का हुआ? ई कैसे तौला था? कैसे तौली? ई का हुआ? ई किलौआ हुआ ई। ई कै किलो है? ई 5 किलो है। तू इतना बड़ा जालिया हो, ई 5 किलो दिखात है भाई। कितना है, ई का भावत का है हो तू? हाँ? देखो, 3 यूनिट है हमार, हाँ। और 15 किलो हमें चाही। कान खोल सुन लियो। 15 किलो चाही तो, हाँ? 15 किलो 3 यूनिट है, और 1 किलो काट लिहो कोटेदार, तब बात पकड़ के। 2 किलोवा कटी, चाहे 15 होए, चाहे 20 किलो होए। काहे 2 किलो कटी? 2 किलो कटी, चला जाओ सार, नहीं मार दे, फूट जाए खोपड़िए पे तोहार। तू इतना बड़ा हरामी हो, हम कहते काहे 2 किलो कटी? कटी 2 किलो। कौने बेसिस पर कटी? ओका तुम्हें काहे बताई? सरकार दिया था 5 किलो यूनिट, एक मनई का 5 किलो। हाँ। एक हम, एक हमार मेहरारू, एक हमार लड़का। हाँ। तीन मनई के हमें 15 किलो चाही, काहे हम कम ली? और हेसे हम नाहीं लिए बसेरी बसेरी से। तब कैसे लेबो? हमें 5 किलो गुड़ दूध लाओ बाँट। बाँट वाँट नहीं, यही से अब लेको लियो, नहीं ना लियो, जाओ ऐसे। लेको लियो, नहीं तो चलो, चलो। अरे यार, तोहरे सब यही से ले जात हो, ना जान पाई थे। पीछे हटो, बताई, दिमाग ना सबर करो, खड़ा रहो। चलो, परेशान हो एकदम से। हटी। हाँ, रास्ता खाली करो यार। रास्ता खाली करो रे, देखो कितना लंबा लाइन लगा। पीछे पिछड़ो, बताई, दिमाग ना चाटो, कुछ ना, कुछ ना। ए, चुप रहो, नहीं तब तो भगा जब सबका, तो कोटा कोटा ही रह जाई। हमें चना ले भैया। बहाव ना, यही दिया। ये देबो? हाँ। तू कोटा झाटा बंद करो। हम प्रधानो बुलाए लाए थे। जाओ बुलाओ प्रधानो, हाँ, कोटा बंद करो। धई दो नहीं तो। के कोटेदार मार दे, फट जाए कपार। एक बार जाने रहो, अगर ज्यादा तीन पाँच के हो तो। यही से मारा के बताए दीता है। चौदह के जाने के तुम्हें कोटेदार बनाए दिया रहा। हम प्रधानो बुलाए जब तक लाइब नहीं, एको जन का कोटा दिहो ना। चला जाओ ना, ये तोर जियस मार भैया ला, बटकरा मारते हैं, ये ला। बटकरा, बटकरा कुछ नहीं। भाग सर, भाग, भाग, हाँ। भाग, भाग। दलाल मक्कार, पता नहीं कहाँ। भाग, इतना बड़ा हरामी। यही से तो कोटेदरवे सारे एक महीना में जो है स्कॉर्पियो कुल ले आवत है, घर द्वार सोझवाई लेता, सारे है बेईमानी कई, कई, कई। साहब, दे तू ले जाओ, उड़ाओ, लाओ हमारे। हम प्रधानो बुला ले तो बाटो कोटा झाटा नहीं झांडा बना, मार दे, फाड़ जे कपार। ले जाओ बटखरवा नहीं तो बेसन का दे दे यहाँ तोहार हम। हम का देबो? हाँ, ला बटखरा दे, हमार बटखरा दे, बताई। जीते लायक ना है ना कोटेदार? हाँ, ला बटखरा। पटक के मुँह मारी थी अब। चला जाने, हाँ। तोरे मुँह में बटखरा दे। ना दे, बटखरा, बटखरा। प्रधान, अइबे ना आए रहन तोहरे मोहरब जीवन में, मगर गरज लागे आवे के पड़ा। फिर सारे ते का करे आगे भाई भगाए ना। गए ना कोटा आना है, क्या बटाओ सारे के उठा लाए, वो 5 किलो काट के दिया था। अरे तो यार, तरा हरामी बटाओ उठा ले से तौली है कैसे कोटेदार? तौले है ना, तौले, मना क्या है कि ना तौले? ये का है? हम, हमार मेहरारू, हमार लड़का, सारी बात तू जानत हो। हाँ, वो तो जानता है। 3 यूनिट 15 किलो भाई। हाँ। वो सार है, ऐसे दिया था, देखो कितना वजन है, 2-2.5 किलो मुश्किल से होई। नाही, 5 किलो हम खुदे तौलवाए ना हो। 5 किलो है, बड़ा सरियारी खोका, कंप्यूटर पर चेक करब। जाओ भैया, दे दियो, बात है, जाओ। नाही, हम देबे, चलो तो ऐसी। चली? हमें 15 किलो चाही। हम का करे जाए कोटा कोटा पे यहाँ? देखो प्रधान, एक काम तो नाही भवा, अब की नाही चलबो तो बात बगत जाई। हमार पूरा 15 किलो देवाओ बस। चलो देवा देते, चल चलो सारे, उठो। चल, बदतमीज कहूँ के। दियो हो कोटेदार हम लोग का। का दिवा, बटखरवा लेके चला गवा बिगड़ुआ? का दी तू है? रुक जाओ, आवत है, प्रधान आवत है, तब दीत है। बैठा रहो भाई। अरे तो भी लाइन, लाइन लगवा खड़ी आए रहो यार। लेके भाग गवा सार, तब का करी? देखो प्रधान, इतना बड़ा खतरा है। अरे गोड़वा गिराई देबो यार। गोड़वा, गोड़वा का करी? गोड़वा गिरी जाई तो का? हियाँ ला, हियाँ ला, बटखरा ला, हियाँ। ना ये भाई ना दिया, कहीं है प्रधान तब दिया भाई। अरे वका का लिया रे, दे वका बाटे, देर हुआ था। अरे तो काटा था 3 किलो सार। 3 किलो काटा था? हाँ। कई यूनिट में? अब मने मेहररुआ लड़कवा, और हम तीन मनई नाई हन, तब 15 किलो चाही। कहते 10 ही दिया भाई, और मने 5 किलो काटे कहा था। सभे ऐसे करके लिया जाओ, जाओ। हम ना लिया भाई। हाँ? हाँ। ना लेबो? ना लिया भाई। अरे अहमियत ना करो यार, सब करत है, पूरा कोटेदार, पूरे इलाका में पता लगा लियो, हर यूनिट के पीछे 1 किलो काटत थी। तब ई बताओ कि दिया था सरकार, तब ई काहे कोटेदरवई काट लिया था, हम ना जान पाई थे भाई। देखो, उन्हों सबका भाई थोड़ा जनते हो, मेहनत करत है तो कुछ तो चाही। मेहनत करत था, सरकार ना रुपया दिया था। सरकार रुपया हाँ, दिया। बाटक पगार दिया था, किलो के पीछे इन्हें कमीशन दिया था। हे कोटेदार। का हुआ तो? एका दई के भगाओ, दियो का 15 किलो तौलो दियो। हाँ, 15 किलो तौले तब्बे मानब भाई। हाँ, दियो 15 किलो। हम काटब 1 यूनिट या काटब जरूर। नमक पर धनो कहा तो नहीं मनबाओ। दई दियो हो। ला उठाओ, बट किलो उठाओ, चले सारे भागे। दई दियो, 15 किलो दियो। लाव लाए है कुछ? पहले एका साथ हो, ई 5 है कि नहीं है? अरे वो 5 है। ना, हमें मार, हमें मार। कौन में नापिया का? होका तौलो ओरिजिनल बात है। तो जाओ घर चले आओ, जाओ। मने तू इतना दलिद्र कोटेदार हो, तू काटा ऊ तरह कंप्यूटर वाला नहीं लाए पाओ तो भाई। झौझिया ना रे, यार, यही सब बाप दादा बांट के चलाए तो कंप्यूटर वाला लाइक they. पूरी जिंदगी वही से कोटेदार दिए चलाए, क्यों ना ऑब्जेक्शन करा? अब तू चूतिया। तब्बे उ घरा चमचमात है। यह बेईमानिये हुआ है। हे कोटेदार, एका दियो लई जाए ना भाई, बेइज्जत करी तू का, हमहू का, पब्लिक चले, खड़ा है। लाओ, इसे लाओ। 3 किलो हमें जान परत है भाई। चला जाओ ना, मार दे 3 किलो खोपड़िए फाट जाइए अब तोहार। तो ले लियो, चला जाओ है चुप्पे से। पाँचू है हो। जब कही तो 5 किलो है, तब नाहीं समझ में आवत है। 5 ले लो, जाओ, 3 दियो इन्हें, 3 दियो। अरे सोझे तौलो, लब दे उठाई दियो। मरा जात है, देख। पसंगहा नाहीं है, टेंशन ना लियो, दियो। एक। एक। मल्लाह, मल्लाह गोहूँ बाँटत है। निक्का गोहूँ धरे होई अंदर। जब यही मेर का आइ जावा करे कोटेदार ना, लुक्खा सारे, तो तुरंते लेके भगाइ दिया करो। हरामी है सारे हो। कल्हे कचाहिन किहा है, गए रहा कॉलोनी कहती। ई? हाँ। करकचिहा है सार, गौवा करकचिहा आदमी, पता नहीं कहाँ बैठा रहा थे। टेढ़बा कुल ना बोलो प्रधान। फैला तो करो, फैला तो करो। तू लेओ, निकरो यहाँ से, जाओ। चल भाग, भाग। किसान ले जात है, बेच के दारू पी ली। ई? हाँ, हम जानी था। 70 वाला मरी है। तब? देखो बेईमानी हो ना बेईमानी, 15 किलो गोहूँ देखात है। अरे, ये तो 20 किलो। 20 किलो नहीं, 60 किलो है। बड़ा सरियारी खो तू। ओकरे तब जो वही बाट में कमी है। कै रुपया किलो बिकात है गोहूँ? चाहे जे रुपया किलो बिकाए। तू दरुइया भरे खोई जाए तोर 70वा भरे ना, बस, ले जा। तू दिया था कि तोहर बाप दिया था गोहूँ? प्रधनिया हम जीता तो जान लो हम ही दीत है। तू ही दिया था, बड़ा सरियारी खाओ। जाओ। सरकार दिया था, हम नाहीं कम लेबे, हमें शक लागत है। शक लागत है? हाँ। ये 15 किलो गोहूँ है भैया, 15 किलो हो? कहाँ? अंदाजो दे, उठा के देख लो तो भाई। अरे 10 किलो होई यार। सार, जब तुम्हें लिए को लेके जाओ, का उनसे सबसे कहा तो बेइज्जत कर। हम नाहीं लिए कोटेदार। अब भाई सार, उन्हों सब कहे लगी कि हमहूँ दियो, उतरे, उतरे, सब का करबे? बिल्कुल नहीं, सबके दिए हैं। हाँ। का? सबके दिए। हमरे सामने सब, कै यूनिट है भैया? अरे, हमारा 8 यूनिट है भैया, बाल्टिया तो बाल्टिया तो बोरा लाओ चाहे तू। हाँ, हमरे बोरा में ले। ठीक है, तो हाँ, तो लो, सबका जा, निकर, निकर, हे भाई, एक ठो करा, और दियो, निकर, ये जल्दी। हाँ, हाँ, जा, सबका तो उधर चल, जा। ऐसे यार, फैला, फैला, बोरा फैला, तो भाग। नहीं फैला, बोरा, बोरा। मार हमरे सामने सबका दियो बराबर, करे बिगड़ुआ, तो कतरा हरामी है, जब तैका मिलत है, अब और जब तौलवा के दीथे, तो काहे त दुनिया भर के बात बतावत है? काहे ना बात बताई? अरे मौजूद आदमी हो, इलाका में हमहू रहित है। हमरा हक है बोले। प्रधान अब बंद कर दिए, कोटा सोटा अब भगा दिए सबका यहीं से। एक काम करो ना, दे दियो हो कोटेदार, सबका दे दियो। तब तू आपन वाला जाने रहे हो। आपन वाला जाने रहे। हाँ, वो मिली नहीं तो भाई, हमें जौन कहेन, ओका हमें मिले के चाही, ओमा कहाँ कमी हो पाई भाई? दवाई देबो तब कहाँ से मिली? हाँ? नाहीं कोटेदार, ओमा कमी नाहीं होई, तू आपन देख लियो कौनो मेर के, दे दियो सबका ले जाए, बराबर, बराबर। नाहीं तो मिली नाहीं, इतना जाने रहो प्रधान। हाँ। का हो? ई का, प्रधानो का हो? अरे वो हमार उनका मैटर है, तू का जाने? तू का बोलत? ढकेल दिया, तो गोड़ा हाथ टूट जाई। चूतिया ससुर, आए। मने का उ कहा था कि नाहीं मिली, नाहीं। अरे हमार उनके कुछ ऐसा बातचीत है। तुम्हें जानब जरूरी है। अच्छा, तो तोलो बताई। इन्हें सबका बराबर बराबर दे दियो और टेंशन ना लियो। प्रधान फिर जाने रहे हो तब तू। अब कुछ भी यार जाने रहे कोटेदार, हम जौन करो का हमें चाही बस। नहीं मिली तब। और सबका बराबर अबहीं हम जब तक खड़ा हम दे दियो सबका। तो पैबो ना इतना जाने रहो, दे तो दिया। नाही, तब रहाई दियो, हम तो लिए भैया जौन कहे ना। हाँ, तो 2 किलोवा काटब हम, तब 20 हजरवा दे पाइब तुम्हें हम। 20,000? तब और का? ई कितने हो? बटोनिया। अरे, वो कौनो बात ना, उधार लिया रे, पूछो। बटोनिया यार। ई कोटवा में से 20,000 काट के तू दिया था। तो कहाँ से अपने घर दिए लायक है? हेतना बड़ा तू खतरहिल कोटेदार हो, हम ना, ऊ प्रधान हो, हम ना जान पाई थे भाई। मने सार तू वस ना अघात हो सरकार के पैसा से। अरे वो हमार बाकी रहे भैया, तब। बाकी ना झाट रहे, मोहे कहा थे कोटेदारवा की जौन है, वो इही में से काट के दीत है। तो सभे तो लियत है। सभे लियत है? तब। सब लियत है, हमहू लीत है। हेतना बड़ा दलिद्दर तू रहो, हम ना जाने हेतना बड़ा दलिद्दर तू हो ना, हम वोट फाड़ तू है, कुछ ना दी। यार देखो बिगाड़ू भाई, बहुत बेइज्जती तू कराई दियो। बेइज्जती का करवा दे? हाँ। देखो प्रधान, देखो बात लेके चला जाओ तो बताओ। ये गलत बोलत है कि सही हो? सही बोलत है यार। मने कौन बात गलत है? सरकार जब दिया था गरीब का, हाँ। तब मने सार तू है यही खातिर तू प्रधनिया जीते रहा, यह 20,000 वसूले खातिर। तबकी वाला प्रधनवा लियत रहा, कहाँ जाने हो तू, तो हमहू लीत है। एक काम करो भैया, कोटा झाटा कुछ ना लियो। हाँ। आओ चली कंप्लेन कइ दी तो। हाँ, कइ दी। अघाए जाए सारा, इहो। चलो बलरामपुर। जानकारी है, ना बात हमारा वकील है। कंप्लेन करे जा। हाँ। तो का करी? सार चला है नहीं, कोटेदार। खरज मार दिया, तोहार खोपड़ी फाट जाई, 12 मंडा का जाने। ए कोटेदार। औकात में रहो कोटेदार। हाँ? एको बात बेसी बोले हो ना तू। जैसे कंप्लेन कोटेदार एक तो हुआ था। कोटेदार के ऊपर करब। हाँ, कोटेदार के ऊपर करबो ना। हाँ, और यहो राशन ना ले जाब, अपन धरे रहा गाड़ी, खोज ले राशन। अच्छा। हाँ। तो जाओ, कह दियो। ठीक है, जाए भैया, बाल्टिया हो। हम चली थे कोटेदारा। काहे रुको, तू काहे जात हो? बाल्टिया धई दी हो। तू काहे जात हो? तब तोही खरती तो का करत रहे? देखो, ऐसा कोटेदार भाई, हमें फिर प्रधानी जीते का है। अब तू भैया सभे लियो हो बराबर, ये जौन मना कहे, जौन तोरे सब करो, हम चली था जयराम जी। प्रधान तो बहुत तू बझाए के चला गयो है। हम ना बाटब कोटा सोटा, रहे दो, जा। जाओ, बस। जा तोरे सब, जा। जा यहाँ से, अब आए।